मम्मी नाई डराब। बिटिया तैयार ही, पूछो जौन पूछे क होए। आगे का होई? पंडित जी। कलाइया, हम लाइब तुहा हरी हरी चूड़िया, पहिनी क मटक्यो इन कलाइया, गोरी है कलाइया। अब है। मतरियो का रहा, अकेला काहे चूल्हे के भखरे में आपन मूड़ खोसी? अब है अम्मा, ये एक लफ्ज ना है तोहरे मुँह से निकरत है। लड़िका का महतारी कुल जानबूझ के किही है, 60 लाख रुपया दिहन, लब से हाथे में लाई नहीं। इहे हुए लड़किया, देखा जा आप लोग का कैसे लाग। लड़किया तो जैसे चाहत रहन वैसे ही। तो आपन बताओ हमार लड़िकवा कैसे लाग? आपका लड़िकवा हम सर्व गुण संपन्न देखात है, बस इहे तनिक अंदर अंदर टेसन थोरे थोरे दाबत है, मने ढेर नाई, थोरे थोरे टेसन दाबत है कि लड़िकवा के भरी जवानी में चश्मा काहे लाग गए, उहो पौरे वाला। कोई कटऊ, तोसे घर ही कहे रहन ना चश्मा लगाए चलो। जब जानत हूँ अम्मा की आदत है तो का करी? अरे समा चश्मा कवन, अब तो झिन झिन लड़िकनों का आँखी में लाग जात है। अब जैसा जैसा फैशनदार जमनवा आवत है, वैसा वैसा फैशनदार अखियो अखियो होत जात है। ई कौन मेर बहाना मार दी? आप हमही से कुल पूछत हिउ, हमें तो कुछ पूछही ना देत हू बिटिया बस। अरे ऐसन बात नाई है, पूछही पछुअरे देखही सुने करती ठढ़ी आए है। पूछ लिहा जा जौन कुछ पूछे क होए। कहूँ बिटियावा हमार बौरही थोरो नहीं, हम डेराई दादा। जौन कुछ पूछी है बहनी, बताए दिहो। डेराओ वराओ ना। हाँ, हाँ, मम्मी नाई डराब। बिटिया तैयार ही, पूछो जौन पूछे क होए। बिटिया काव काव कइ लेत हिउ? हम कुल कइ लीत है। जैसे कुल में काव काव कइ लेत हिउ? जैसे कुल में कुल कइ लीत है। जैसे कुल में काव? जैसे कुल में कुल। ई बिटियावा कौन मेर जवाब सवाल करत ही? रुका जाए, अबहीं उतना उमीर नाय है, जान वान नाय पावत ही, पहिल पहिलौठी बाजी देखाइत है। इहो नाय कि दुइ तीन बाजी कहूँ देखाए सुनाए होई। बिट्टी रे, जौन पूछे तौन बताओ। तो वह तो करित है। हाँ, तो जौन कहे तौन कहो। अच्छा मम्मी। खाना वाना बनाई लेत हिउ, बढ़िया गुण ढंग है, सिलाई कढ़ाई जानत हिउ, गाना बजाना आवत है? खाना वाना बनाई लेत हिउ, गुण ढंग आवत है, सिलाई कढ़ाई जानत हिउ, गाना बजाना आवत है? जौन कहित है तौन काहे कहत हिउ? जौन कहित है तौन काहे कहत हिउ? हमार बात ना दोहराओ, अपने मन से बोलो। हमार बात ना दोहराओ, अपने मन से बोलो। हे, तू तो क्रकमंड ही देखात हिउ। हे, तू तो क्रकमंड ही देखात हिउ। ए भाई बिटिया, तहार तो जौन जौन कहित है उहे दोहरावत ही हो। का भा बहिनी? हे भाई बिटिया, तहार जौन जौन कहित है उहे उहे दोहरावत ही हो। का भा बहिनी? काहे उहे उहे दोहरावत हिउ? जौन जौन पूछत ही, अपने दिमाग से बताओ कुछु। पढ़े लिखे इतना हिउ, तो अपन दिमगवा काहे नहीं लगावत हिउ? तू ही तो कहत हिउ मम्मी कि जौन जौन कहे उहे दोहराओ। ओहो, हमार कहे के मतलब बा, जौन जौन पूछे, ओकर तुहे जवाब दिए क है। तो कह दो मम्मी लड़िकवा पूछे, लड़िकवा से बियाहवा होए क है कि बुढ़िया से? हाँ रे बिटियावा, यह बात सही है। ऐसन करा जाए, आप ना पूछा जाए, यही लड़िकवा पूछे दिया जाए। पूछ बाबू, तहीं पूछ। आपका हम पसंद है? आपका हम पसंद है? हाँ, जैसन चाहत रहन वैसे ही हो। हाँ, जैसन चाहत रहन वैसे हो। चलल जाए, बहुत खुशी की बात है, लड़का लड़की एक दूसरे के पसंद करत हैं। अरे हाँ, रहे के नहीं तो जनक सथवा है। काहे बूढ़ा, तू मर जाबू? ई तो बड़े चिंता क बात है। तहार बिटियावा सोचत ही हम मर जाई। पौरानी हो, कौन मेर जवाब सवाल करत हो तू? जब मम्मी कही है कि तोहरे दू जन के साथे रहे क तब पूछन है। अरे नाही, इतना चिंता क बात नाई है कि आप चिंताई गयो। बिटियावा एह नाते कहि दिहिस कि जब आप कहियो है कि तोहरे दोनों जने के साथे रहे क, तो वो सोचिस कि मम्मी मने आप नाई रहबू सथवा। ऐसन तो नाई कही है। अकाय अम्मा कोचिम कच्चा करे हिउ, इतनी गोरहर सुंदर लड़की मिलत ही, तू और जवाब सवाल करे जात हिउ। ज्यादा पूछो पछोरो ना। तो बाबू मरे का जैसे कहत ही। तो कहाँ मर गई, जियत तो हिउ। हाई पानी धानी पिया जाए, मुँह उह मीठ किया जाए। अरे हाँ, जब लड़का लड़की एक दूसरे के पसंद करत है तो जान लो रिश्ता पक्का है। अच्छा, आप सब तब तक हमरे मम्मी से बात किया जाए। हमार दुइ ठो दोस्त ही वर कहूँ खड़ा होइके रोड पर हमार इंतजार करत हैं। हम जाई मिल ली, उहे जब पढ़त लिखत रहन तब्बे मिलत रहन, ओकरे बाद से बिछड़ गए हई। जाई मिल ली, अपना बातचीत कइ लो थोड़ बहुत और जौन करबे हो। जाओ जाओ, लेकिन थोड़े देर में सलटाई दिहो, हम हुआ वही वाली हई। हाँ हाँ, ठीक है। पनिया नाई पिया जाई? पानी अब लौट के आए पी लिया, बड़े देर से उनको लोग खड़ा हैं। अच्छा तो जावा जा। ए बेटा, अब जाओ तू अपने कमरा मा। लड़िका तुहे पसंद करत है तो अब कौन और बतिये करे का है। हम तनिक अकेले मा समधिन से बात करा चाहित है, हमहू समधिन बतुआई ली। ठीक है मम्मी। हले यत्ते घुसुकी आयन, अब सुनाओ कौन बात अकेले मा करा चाहत हो? तनिक हमहू यत्ते घुसुकी आयन, काहे से दिवलियो के कान होत है ना, केहू चुगली कइ दिहै। हाँ, अब बोलो काव? यह कहित है आपसे, मने ऐसे धीरे धीरे बोलब, सुने उने में कोनो दिक्कत तो नाहीं है आपका? मने तुहे बहिर देखात है? अरे नाही, काहे बहिर देखावा जात है, पूछ लिहन ऐसे। हाँ तो हमार साँपे कान होए, चाहे जतना धीरे बोलबू, कुल सुन लिया। सुना जाए, काव काव मांग जाँच है आपके, केतना दान दहेज लिया जाई? तो दान दहेज जब पूछे क है तो सीना ठोंक के जोरे जोरे पूछो, वहमा चोरी कौन बात है? कहूँ चोरौधा बियाह तो तय नहीं करा जात है कि डरावा जा केहू क। अरे नाही, बात कुछ और है, बाप का बताई था, पहले मांग जाँच बताई दो आप। 15 लाख कैश दइ दियो। देखो, 15 लाख कैश दइ दियो, ओकरे ऊपर लड़की का जतना सामान होत है, जैसे फ्रिज बोले, अलमारी बोले, फ्रिज बोले, फ्रिज बोले, बेड बोले, डाइनिंग टेबल बोले, बड़का बक्सा बोले, कूलर बोले, एसी बोले, इन्वर्टर बोले, तब कुल तो बोलत है, कुछ ऐसो नाहीं है कि जौन ना बोले। हाँ तो कुल बोले चाही। इतना तो देखो तो हम और सुतार घर हेर दे अपने बिटिया करती। घड़ी, चैन, अंगूठी, कुल का बोले ठोस रहा है। आप तो ऐसन कहत ही जान परत है घड़ियो सोने के लेबू की ठोस रहा है। देखो, हमरे नौकरी चाकरी वाले मनई नाई होई, लेकिन तो मीडियम क्वालिटी वाले होई, ना बहुत गरीब है ना बहुत धनी। का बोले, खेत वेत हमरे है, खाली नौकरी नाई है घर मा सरकारी। हे, सरकारी नौकरी बुढ़िया होसवाई देस तो होसाई गयन। लाओ अपने बिटिया के बचाए रही और जौन हमार सौतेलही बिटिया बाय, ओसे कराई दी इनके बेटवा के बियाहवा। अपने बिटियावा के बियाह सरकारी नौकरिया लड़का हेर के कइ दिया बाय। आखिर सौतेलही बिटियावा बड़ी होबे करे एक साल का हमरे बिटियावा से। तो यसो यह बिटियावा क हटाई तब अगले साल अपने बिटिया को धूमधाम से करी। सुना जाए। सुनावा जाए। हम सोची था ना कि हमार जौन सौतेलही बिटियावा बाय, तू तो जानते ही हो हमरे दो बिटिया ही। हाँ, हाँ, ये तो हमा मालूम है, लेकिन हम इहो जानी थे कि तू अपने सगल की बिटिया के बियाह हमरे बेटवा से करे कहत हियो। सौतेलहिया का भी सोचत हो लगे रहे माँ सहित के बनावे खियावे। अरे नाही समधिन, उ कुल चीज अबहीं हम बैठे बैठे ही लागे दिमाग से निकाल दिहन। हम सोची था ना कि लाओ सौतेलहिया बिटिया के टार दी, और आगे के साल अपने बिटिया का डारब कहूँ और। तू तो कहत रही सौतेलहिया के नाही टारब, ओसे अभी 2-4 साल सुख भोगब। अरे नाई का करे, अस करी, साल भर बड़ी हुआ हमरे बिटिया से तो लाओ पहले वही करी नाई, वहू के दिल मा दुख हुआ कि हम बड़ी हुई, हम छिनगाई का अपने बिटिया कह दी पहले। तो भाई बड़की तो नाई देखायू? अब बड़की का आपसे का छिपावे का है, बड़की का महतारी करिया रही, यही से बिटियावा करिया बाय। और हमें देखा तू कपूर घत गोरहर है, तो हमार बिटियावा कपूर घत गोरहर बाय। आई हम तो करिया कुरिया नाई ले जाबे। देखा तू हमार लड़का पसंद किहिस तोहरे बिटिया क, गोरहर देखि के उठा है यहाँ से। बियाह हम त करी करिया कुआ में बिटिया से। सुनो, सुनो, रुको, हम आपका बताई था आइडिया। लाओ, यह 60 लाख रुपया है, बुढ़िया के पकड़ा खुश कर दी। हाई ले लियो ई, यह कटैची भर के रुपया है। ना विश्वास पड़े तो यही गन लियो। 60 लाख रुपया है, 60 लाख। अच्छा, 60 लाख? हाँ, लियो, इसे पकड़े रहो। 60 लाख ऊपर से गोरहर बिटिया, अरे वाह, बड़ी देन दाता निकलू समधिन। अरे नाही, करिक्की बिटिया, करिक्की, करिक्की कत्ता करबू? हेलो बाबू, अपन पैसा लई जाओ, हम नाई करिक्की से करे खाए। अरे लई लो समधिन, लई लो, दसों अंगुरिया घिउ मा रही, बड़ी कमियाड़ा बिटिया ही। आप कहतो ही कि हमरे लोग पैसा वाला मनई नाई होई, खेती बाड़ी खाली है। ई तो तोहार बतिया सही है। 60 लाख रुपया मा 30 लाख जो बैंक बैलेंस कई देब तो बुढ़ौती मा खाली खाए के रही डरिया डरिया है। और तब के जो तो 10 साल करती फिक्स कई देब तो हमें मिली जानत हो कितना करोड़न हो जाई। 10 साल ये जीबो करी है। अच्छा सुनो, अगर हम लई लिए का 60 लाख रुपयवा और तू करिक्की से बियाहवा कराए दो हमरे बेटउआ का, तो बेटउआ बदियम देखी तब? अरे समधिन, वह वाली हाल है कि भाई ले बियाह मोर कर बियाह का। लई लियो, लई लियो, असमन जानो कि हम बेची थे, तू खरीदत हो पतुआ। हाँ, 60 लाख दिया छुट्टी मिले। दिन ब दिन महंगाई बढ़त है, कहाँ बैठाए रहबे? पैसवा तो तोहरे हाथों में फिर से पकड़ाओ के मना नाई कहत है। लेकिन हमार लड़िकवा बदिया मा जानी सच्चैया तब? अरे कहाँ लड़िकवा जानी, कै दाईं कहित है बियाहवा होत भर नाई न जनिहैं, घुघटे मा रही बिटिया, बाद मा जानि के का करिहैं? महतारी हो, तुहसे जोर जबरदस्ती थोरो ना करिहैं। जोर जबरदस्ती करे वाले में के लड़िका पैदा करे है? अरे केतना करिहैं, एक रोज करिहैं, दुई रोज करिहैं, दुई चार महीना करिहैं बस। कब तक माई से रिसिया के बैठा रहिहैं हर बार? ई तो हइये है, इहो बात तहार सही है। हाँ तो लइ लो रुपया, यही लागे लिहे जाओ। और यह करिकी बिटियो के बियाह तय जानो। बताओ, गोरहर देखा करिया थोपत हियो। तो ना करो आप कोनो जोर जबरदस्ती है, हम 60 लाख रुपया दिया, 16 जने तैयार हो जइहैं करे। अरे, अरे नाही, ऐसा बात ना है समधिन, जौन तू सोचत हियो। कइ लेब, कइ लेब, कोनो बात ना है, कइ लेब। तय जानो ना समधिन, अब तय जानो बियाह। हाँ तो हमने अब आप जाने रहो, आप जानो हम जानी दुनिया का करी जानि के कि नहीं। हाँ हाँ, कोनो बात नहीं है, हम्मे मंजूर है रिश्ता। चलो दादा, बला हटा। ॐ यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षं मातृतात्। धूमधाम से साज सज्जा के साथ देवी देवता का साक्षी मानते हुए विवाह कार्य संपन्न हुआ। सात जन्मों के सातों वचन प्यारे दूल्हा जी भूल न जाना, सात जन्मों के सातों वचन प्यारी दुल्हनिया भूल न जाना। ओम। अब तो देखो दादा, मारे डर के हमार तो हाड़ कांपत है, आगे का होई? पंडित जी, हमरे सब आव पाव पूज लिहन, अब जाई? अरे हाँ पंडित जी, हमरे लोग चाहे जेकरे बिटिया के बियाह सुन लिया जात है, एक दुई बर्तन लइके जरूर पहुँच जावा जात है, ई बहाना पुण्य होइ जात है, पाव साव पूज लिया जात है। हाँ पंडित जी, यही बहाना दान पुण्य कइ दिया जात है हमरे लोग। खाली बिटियन का बियाह चाहे जहाँ सुन ली अपने आरी बगले गाँव मा, तो पाव पूजे भाई जरूर जावा जात है। नहीं नहीं, बहुत अच्छा, बहुत सराहनीय कार्य है आप लोग का। अब आप लोग जा सकत हो। ओम सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते। वर वधु दंपति को सब आशीर्वाद दें। देवता किन्नर हवा बयार आकाश पाताल धरती अग्नि वायु सभी वर वधु को आशीर्वाद लास्ट में देते हुए विवाह संपन्न। हे इंतजार के पल आए, मुलाकात के पल आए, हे हम सोच में थे जिनके, वो आज सामने आए। हे गोरी है कलाइयाँ, हम लाइब तुहैं हरी हरी चूड़ियाँ, गोरी है कलाइयाँ, हम लाइब तुहैं हरी हरी चूड़ियाँ, पहिनी क मटक्यो इन कलाइयाँ, गोरी है कलाइयाँ। अब है, तू ना खुश हियो? हम तो बहुत खुश हई। हई देखो मुँह देखउआ अम्मा दिही हैं, पहिनाई लाओ, देखी कितनी सुंदर लगबू। सुंदर तो हइये ही, देखे तो हइये हई। कहाँ हमें देखाए सुनाए गा है आपका? सीधे बियाह भा है। कब देखे रहे हो आप? झूठ ना बोलो। अरे, ई तो तहार आवाज चेंज है। अच्छा, घूंघट हटाओ, घूंघट हटाओ, आपन घूंघट हटाओ। अरे, गोरी के जगह काली। अरे, ई तो कतई नाहीं बन सकत है हमार दिल वाली। बाप रे बाप, शकल ना सूरत, एक तो करिया, ऊपर से भौकहा ओंठ मुँह। पी लियो दूध, हमार कौनो गलती नाहीं है। अरे, तू दूध कहत ही, कहीं दूध हम जहर मिला के दे दो, पी ली मर जाई। बाप रे बाप, ई के इतना धोखा किस? अब्बा हमार महतारी देखते बेहोश हो जाई। हमें अब्बा यही लागे जाके FIR दर्ज कराई था। सुनो, अम्मा तहार कुल जानत ही। अरे, ऐसे कैसे कह दियो कि अम्मा हमार कुल जानत ही? अम्मा गोरी लड़की हमरे सामने देख के पसंद की, वनहू हमहू सब है। 60 लाख में हमार सौतेली महतारी हमें बेच दिही, तहार अम्मा खरीद लिही। जेका देखे रहो गोरहर गोरहर, उ हमसे छोट हुए 1 साल। उ हमरे मम्मी का सगलकी लड़की रही, वह हमार मई भा महतारी हुए। कुछ भी हुए, हमें वोसे मतलब नाई है कि तहार सौतेली महतारी हुए कि तहार सगलकी हुए। हमरे साथे धोखाधड़ी भा है। हम अब्बे यही लागे उठ के जाइत है, FIR दर्ज कराइत है कि गोरी लड़की देखन काली लड़की थमाए दीन, और ऊपर से सकलियो नाई नीक है। अरे कालियो लड़की दुनिया में बहुत ही, फेस कटिंग अच्छा रहत तो सुंदर लागत ही, तहार तो फेस कटिंगियो नाई नीक है। मुँह है जस को गादुर। हम तो अपने पिया जी के रूप में देखिला पति देव के, सीता बनि के धुआइब तुहरी चरनिया, माला जपब तोहरे नाम के, सीता बनि के धुआइब तुहरी चरनिया, माला जपब तुहरे नाम के। हमार कौनो गलती नाहीं है, सब किस्मत के खेला है। लइ जा, पियो तू दूध, हम जाइत ह अम्मा लगे ही लगे अपने, पूछी उनसे आखिर माजरा का है। ये अम्मा, ई काव के हुआ तू हमरे साथे? ई हम देखे रहन, गोरहर लड़की पसंद करे रहन, तो करिया लड़की से कैसे शादी होइ गए? हम इन्हें कतई नाहीं राखब, तुहें राखे को तो तू राखो। और 100 में एक जवाब हमार दियो, ई लड़की काली कैसे मिलल हमें? ऊपर से मने देखत हियो, काली ही, शकल भी नाहीं है, भौकहा मुँह, मुँह देख लो तो जान पड़त है सुरती दाबे ही। अब वहर का मुँह घुमाए लियो अम्मा, सही सही बताओ, अगर इनके घर वालन के गलती हुए तो हम यही लागे जाइत है FIR दर्ज करे। बताओ अम्मा कि हमरे लोग से धोखा किहिन उनके लोग कि तू धोखा करू हमरे साथे? काव कही, डर के नाते कुछ नाहीं मुँह से निकरत है। अगर ई कहि दी कि यही लड़किया के महतारी क गलती है, तो अब हमार लड़कवा चला जाई FIR दर्ज करे। लाओ अपने गलती मान ली। लेकिन तो एक बात है, आपन गलती काहे मानी? गलती तो लड़किया के महतरियो के रहा। अकेला काहे चूल्हि के भखरे में आपन मूड़ खोसी? अब है अम्मा, ये एक लफ्ज ना तोहरे मुँह से निकरत है। हमें लागत है कि तोहार बहुत बड़ा हाथ है यह बियाह में। अरे हो देखो, ये तो अम्मा हमरे भाग गई, बैठल है। लागत है अम्मा का हाथ रहा, वैसे नाहीं भागी हैं। और तू तो हमरे नजर के सामने ना पड़ो। और रही बात हमरे अम्मा के, तो अबहीं 2 मिनट कत्ती हमरे नजर से ओलते भई हैं, उन्हें तो हम ढूंढ निकारब। सुनो देखो, यहमें कुल मिलाई के अपने घाटा होई। अरे, तू ऐसा हमार घाटा कराई दियो, अब हमरे घर का फायदा देखा आहियो। आप हमरे कारण दुखी होत हो, हम यही लागे घर छोड़ के चली जात हई। अगर आप चला जाबो थाने पर, FIR दर्ज कराए देबो, तो मम्मी चली जइहें जेल। जब हम ही यह घर का कांटा होई, तो हम निकल जाइत है। आपका और मम्मी का व्यवहारो बना रही, रुपया पैसा मिलिन गा है 60 लाख, 30 लाख कहूँ बड़े काम मा लगाई दियो, 30 लाख जमा कइके जिंदगी भर दोनों जने खायो, सुखी रहो। तो कहाँ जाबू तू? अभी कुल ना पूछा जाए आप। भीख मांग के पेट भर लेब, लेकिन अब सौतेली महतारी के पास नाई जाब। दुनिया सुंदर लड़की के दीवाना है, कुरूप लड़की, काली लड़की के पूछत है। हम्मे आप माफ कइ दियो, हमार कौनो गलती नाई रहा। कहो तो आपके पैर पकड़ के रोइ ली, FIR दर्ज ना कराओ, नाई तो मम्मी का बुढ़ौती मा जेल के चक्की कांटा पीस पीस खाए के परी। यहरो का आदमी जेल कटिहैं, वहरो का आदमी जेल कटिहैं, बर्बादी होइ जाई। आज पता चलि गए, बदसूरत लड़की का यह दुनिया मा कहूँ स्थान नाई है। हम तो ऐसे अब कलंकित होइ गए, हमें के पूछी? यार, ई तो हम बड़े धर्म संकट में पड़ गए। अगर हमहू ठुकराई दी तो ई लड़की कहाँ जाई? और सही बात है, अगर हम FIR दर्ज कराई दी तो बुढ़ौती में हमार महतारी जेल काटी, और वहाँ इनका सौतेली महतारी जेल काटी। अबहीं वनहू का आगे एक ठो बिटिया ही, वहू बेचारी क बियाह गौन नाई होई, कलंकित होइ जाई उ, कि इनका महतारी बेच दी बिटिया, वे बिटिया बेचेली। लागत है अब हमें अपन दिमाग लगावे के परी। सुनो, हम तहार 60 लाख रुपया वापस कराई दी, तू लइके जाओ रुपया और जाओ फिर से अपने मम्मी का दइ दिहो, कहि दिहो, कहूँ ऐसे जैसे ही वैसे लड़का देख के शादी कइ दे, सुखी रहबू। नहीं, हम ई सब नाय करे के है। अब हमार शादी होइ गा है, आपके नाम का सिंदूर पहिनब, भले आपके सामने ना पड़ी। और रही बात रुपया पैसा का, तो ओका दहेज समझ के आप लोग रख ल्यो। पढ़े लिखे कितना हियो? काला अच्छर भैंस बराबर, एक अच्छर नाय पढ़ाए रहे क्यों। अपने बिटिया के पढ़ाए रही, हम नाई। जब सौतेली महतारी घर मा रहत ही तो बाप के भी मुँह धीरे धीरे बंद होए लागत है। अगर सौतेली महतारी अपने औलाद का तो दूसरे औलाद का जाने तो कितना अच्छा रहे। अच्छा चलो, चलो घर में चलो, अंदर चलो। अब आज के तारीख से कब्बो हम तुम्हें दुखी देखी ना। अगर संसार का हर इंसान खूबसूरती पर मरे लागी तो बदसूरत लड़की बेचारी कहाँ जइहैं? यह संसार में खूबसूरत और बदसूरत दुई प्रकार के लड़की पैदा होती, तो बदसूरत का के पूछी जब सब खूबसूरते लड़की पूछिहैं? तहार सोच बहुत अच्छा है, तू हमार दिल जीत लिहू। हाँ, तो आपो हमसे कौनो शिकायत नाई पइबो। माँज सैंत के बनाए खवाए के ससुराल वालन के दिल जीते रहब। पढ़े लिखे नाई है, लेकिन काम से दिल जीत लेब। चलो अच्छा, चलो हमें माफी दे दो, हमहू माफ करो तू, हम तहार थोड़े देर के लिए दिल दुखाई दिए रहन, हम नाई समझ पाए रहन तुहें कि तू हो काओ। चलो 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 अंदर चलो, आज के तारीख से अब तोहरे जीवन में कब्बो दुख आई तो कहो। बहुत अच्छा हो आप। आप भी तो अच्छी हो। मम्मी, पहिले तू ई बताओ कि लड़की हम्मे देखाए रहू तो काहे बड़की दीदी के शादी किहू? देखाए रहू गोरी लड़की और कराए दिहू काली लड़की से। अरे बेटा, धीरज धरो, सौतेली लड़की रही हमार, कैसो बला हटाएन है। और मम्मी, तू ई नाई सोचियो कि उनके लोग गोरी लड़की देख के गा हैं और काली कलूटी लड़की जब घूंघट उठइहैं, देखिहैं तो उनके लोग के ऊपर काव बीती। ऊपर से दीदी का वहाँ घर में कितना शोषण होई। का शोषण? मारी पीटी जइहैं, प्रताड़ित कइ जइहैं। का प्रताड़ित? सतइहैं सब ससुराल वाले वन्हा। केहू नाई सताई, लड़िका का महतारी कुल जान बूझ के किही है। 60 लाख रुपया दिहन, लब से हाथे में लाई लिही। खेतिहर मनई रही, रुपया पैसा आँखी देखे नाई रही। खेती बारी वाले कब्बो उतना संपन्न नाई होइ पउत। जौन खेती बारी से अनाज निकराला, उल्टे दाब के वही खेते में फिर लाग जाल करत है, भर्तियो नाई निकरत। बुढ़िया का खूब पता रहा, ई नाते 60 लाख रुपया लब से लाई लिहिस। मम्मी, तू बहुत धोखेबाज हो, तू हमरो साथे धोखा किहू है। ए, महतारी हो, अब पकड़ के कान गरमाई दियब, तू वहीं जावा चाहत हो का? अरे बेटा, महतारी अपने औलाद का कबो दुश्मन नाई होती, वनसे ज्यादा तोहरे बारे में सोचे रखे हई हम। वन्हे तो 60 लाख रुपया दे के कैसो टारेन, तुहे करती नौकरी वाला लड़का हेरब, नौकरी वाला। नौकरी वाला लड़का अगर हमें करती हेरबू तो तोहरो इंटरव्यू ले ली कि तहार महतरिया कितना पढ़े लिखे ही, शिक्षित ही, जौन नौकरिया लड़का हेरत ही। पागल कान कहाँ, लड़की का पढ़ाई देखी कि महतारी का? ढेर पढ़ा लिखा महतरियो का देखा न कि महतरिया पढ़े लिखे ही कि नाई। गंवारे बिटिया से नाई को बियाह करा चाहिए, सरकारी नौकरिया लड़के। हमें तो दीदी का चिंता मारे डारत है, बेचारी कौन गति होत होई। अरे चुप, दीदी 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 करे है। अब गई चाहे मारे पीटे चाहे घर से खदेरा, हमार जिम्मेदारी खत्म। तोहरो सुतार होशियार लड़का हेर के बियाह कर दी। हाँ जाओ, तहाँ सुखी रहो बच्चा। आपन महतारी अपने औलाद के बारे में बुरा कब्बो नाई सोचती। हाँ, दूसरे के बारे में चाहे सोच ले। खत ऊपर वाले तहार, घबराओ ना, सजा मिली। अरे चुप रहो, ऊपर वाले के नाव लेके हम ना डरवाओ। हम अपने हिसाब से बहुत ठीक करी था, रोज सवेरे उठ के पूजा पाठ करी था, रत बरत रही था, भूखी रही था। ऊपर वाले हमसे वैसे खुश हैं और खुश रही हैं। पागल महतारी, तुहें के समझावे? पूजा पाठ और भूखे प्यासे अरत बरत रखे ना ऊपर वाले खुश होता। ऊपर से वह देखत हैं तो दुई अखिया ही करत हियो। अरे नाई गयू घर मा, वह चाहत हो भाई आजा आनन फानन मा तोहरे बियाह करा कहूँ भेज दी तुहें। तोहरे बारे में तो हम इतना अच्छा अच्छा सोचे हई। हमें मम्मी खाली दीदी का दुख है। फिर दीदी दीदी, बड़ी दीदी वाली आए हो, सौतेली बहन हो का मुहाथी, चल अंदर। तहार बियाह देखो कितने धूमधाम से करब, उनसे ज्यादा सुखी रहबू। चलो बेटा, दिल ना छोट करो, शादी ब्याह कइ दिहन, गई अपने घरे दुआरे, अब चाहे केउ सतावे, चाहे केउ प्यार करे, उससे हमसे नहीं मतलब है। चलो, चलो, तू अपने पढ़ाई लिखाई ध्यान दो, अपने पढ़ाई लिखाई मन लगाओ, यार हर का ना सोचो कुछ। दीदी, बहुत याद आवत है, कितनी नीक रही।